हमका पता है 5 साल में तुम्हरे का दिखा दे, चप्पलिए। 5 साल में तुम्हरे चप्पल दिखात है और खाली मोबाइल दिखाने, रील दिखात है। और रील दिखात है। चल भैया, गुच्ची पिलाओ खेला जा। कोई काम धंधा है ये नहीं है। हाँ, सही बात है। और ला, ला, हमरा पैसा दे। न तो। बस, बस, है, पूरा है, है, है। अरे बाप रे, जितना पैसा रहा सब हार गए, बताओ। गुचिया में घुस गया, बताओ, कितना कर रहा, बताओ, खेल के बा। तो पैसा हार गए। काहे, अटैक पड़ गया का? ये बताओ, अति तगड़ा मतलब पैसा छोड़े कि डांटे गुचिया में घुस गया। खेल खेले खत्म। बताओ भैया। बतइबे रहे। हाँ, बताओ। रास्ता में भूल गए रहे। अच्छा, अच्छा। हम यूं कहते हैं कि प्रधान जी अपने गांव के नहीं है। हाँ। 5 साल में का कराइन है? अगर 5 साल के अंदर अगर हमारे एको गड्ढा खुदवा दिए होते तब जाने तो उनका। ए भैया, ए भैया, सुनो, ए भैया, सुनो, सुनो, सुनो। काहे इतने बौराने हो? अरे बौराने ना, सुन तो ले। हाँ, बताओ। प्रधान जो 5 साल में जो काम करिन है, आज पूरा काम गिनावे जात है। अच्छा, अच्छा, चलो आओ जो देखा जाए प्रधान जी। ये प्रधान जी 5 साल में कौन काम कराया दीन है जो गिनवई है आज? का तो लगा तो सेल्फी खाली रील बनावत है, वही गिनई है। हाँ, सही बात है। काम कुछ ना करवाइन है। हाँ, खाली रील ज्यादा बनाओ। बैठो भैया, आओ बैठो, आओ तो प्रधान जी देखा जाए। ये गलत ना सोचो, प्रधान जी तोरे लगा कहती बहुत नीक नीक काम करेंगे भैया। लागत है प्रधान जी की गड्डी उठाए के मुंह में ठूस दी सही, हमारे प्रधान जी के ज्यादा बड़े कर। भैया, ये का कहा था भैया? हाँ भैया, ठीक है, प्रधान जी का आवाज दो तब देखा जाए। हाँ भैया। 5 साल में का कराइन है? ये 5 साल है, मुंह दिखावे ना आए, आज मुंह दिखावे आवा, बतावा। हाँ, हाँ, नहीं, और आए क्या? आए? हाँ। अभी प्रधान जी आइबे ना, तुम बता दो, प्रधान जी आप 5 साल के का सुनावे आए हो? अरे भैया, प्रधान जी आवत है, काहे परेशान हो? अच्छा ठीक है भैया, बैठो, देखा जाए, इंतजार करा जाए। लोग यहाँ पर कहाँ बैठे हो? नीचे बैठो, चलो। अरे भैया, हम प्रधान जी आए, तुमरे चमचवा जो है, वो हमका लोग का हिस्सा है। प्रधान जी 5 साल के तुमका जो काम करो कि नहीं है, हमारे हम लोग आवा कर रहा है। वही बताने आए हो आप लोग। प्रधान जी, इनका बतावा जाए, 5 साल में कितना काम आप किए हो? 5 साल में क्या क्या किया हूँ, ठीक है? देखिए, पूरा लिस्ट लेके आए, ठीक है? यहाँ पर जितना सड़क है, सारी सड़क हमने बनाया। गांव में बाथरूम लैट्रिन दिया है और बिजली भी दिया है, लाइट जिसको बोलते हैं। प्रधान जी, अरे हमका तो पता है कि 5 साल में का कमवा करे हो। कमवा कम करे, रीलिया ज्यादा बनाए हो, आए? हाँ, सही बात है भैया। सड़किया बनवाए, चलो दिखाओ, देखी कहाँ बनवाए हो, तो खाली ज्यादा रीले रील। बोला, कहाँ से जान गए? चलिए, आप लोगों को दिखाते क्या क्या बनाया मैंने। चलो, चल के दिखाते हैं। चलो, दिखाओ। पानी टंकी बनाया, घर घर में बिजली दिया, लाइट का कनेक्शन दिया है। देखो। गोलू। हाँ भैया। हम कहित ना रहे कि प्रधान जी रोटिया में बनाई जैसे एक हफ्ते में रोई पड़ी से। हाँ, ये मटिया कहते हैं, कहते कि फिर से हमका पटाए देव। हाँ। प्रधान के बारे में ज्यादा उल्टा सीधा ना बोले तो जाके प्रधान बताए बे। अरे तो बतावे का बात है, जौन कमवा कराए ना तो दिखात नहीं है। सही बात है भैया। इतना बढ़िया काम प्रधान जी करे, कौन प्रधान काम करे? हाँ, अब हमार सुनो, हम जिधर रहित है, हाँ। बताओ, हमें घर में लेटरिन ना बनवाइन है। अब बताओ, जब लेटरिन करे जाइत है रास्ता पे है न, तो वहाँ गड्ढा खोदवा दीन है और पानी भर जात है, वही गंदा जब जाइत है तो घुस जाइत है गड्ढा में, अपना गप दे। भैया, अब चुप जाओ, बहुत होइगा, बहुत प्रधान के बुराई तुम बतवाए लिए हो। हमें बुराई का जौन करी तो हम बताई। अच्छा, इधर देखो, देखो, बताओ, प्रधान जी पुल बनवाइन है और पुल पटवा दीन है, पुल के अंदर छेद होइ गया है। प्रधान जी कुछ ना करीन है। खाली रील बनावत है। खाली रील बनावत है, खाली आवत है, अपना दिखावत है कि खाली भौकाल गाँव में करीन, कुछ ना दिखावत है, ये कर डारा, वो कर डारा, ये कर डारा। पानी इतना भर जात है कि जाओ तो पता लगी कि मछली बन के तैर तैर के पार करा जावा। हाँ, तैर तैर के पार करके तब घर के अंदर घुसा जा। घुसा देखा भैया, आपसे हम लोग वोट ना दे भी, बस सीधी सी बात, प्रधान जी से कह दो कि रील बनाओ, अपने घरे बैठ के रील बनाओ, बाकी हम लोग वोट ना दें। अरे, आप लोग लड़ो नहीं, ठीक है? आपसे आपका गांव, आपका क्षेत्र में हम खुद ध्यान देवे, प्लीज आप लड़ो नहीं। हमका पता है 5 साल में तुम्हरे का दिखा दे, चप्पलिए, 5 साल में तुम्हरे चप्पल दिखात है और खाली मोबाइल दिखाने, और ये काम हम कुछ नहीं दिखाते हैं, हाँ? और रील दिखाते हैं। परेशानी है आपको? अरे हाँ, हमरे जो लेटरिंगिया जो है लेटरिन, और लेटरिंगिया में उसमें पानी हम डाल दें? अरे पानी का रे, बरसा इतना पानी बरस गवा, हाँ। अंदर गए और स्लिप काटे ना चला गा अंदर और हथवा चला गवा। तब कहो कोई हिसाब से ये प्रधान जी के चमचवा दे ही। हाँ, भैया आए हैं, तब उन पकड़ के खींची ना तो हम बाहर चिआने हैं। अरे प्रधान जी, इनका ऊंचे अमीन लाए हैं, लेटरिन में जो हाथ चला गया, अमीन निकाल के लाए। हाँ, पूछ ले, देखो प्रधान जी, तो गलत हम ना बोली थन। यार सुन तो ले। हाँ। प्रधान जी, इनका खाली पैसा, इनके मुंह बंद कइ दो, बाकी इन्हें कुछ ना चाहिए। अरे भैया, ये पैसा ऐसा हमको ना चाहिए। हाँ। अरे जब पनिया गिरा था, पनिया गिरा तो पानी भर जाता, मछली ना तैर के मेढक ना कूद के जाई थे, वो वाला ना, ओका पटवाई दो, अच्छे से पटवाई दो, जो हम लोग आराम से निकले, आए जाने दिक्कत न पड़े। ये काम करवा पहले, तब वोट देबे, नहीं दोबारा वोट नहीं देबे। अच्छा। नहीं तो बताए तो प्रधान जी अपने चप्पल लिए दिखावे ना, ये दोबारा ना चप्पल देवा ना वोट भैया कोई ना दिया जी। हाँ, सही बात है भैया, वोट ना दिया जी। बात कर लो। रुक जाओ भैया, तुका डबल दबाई देबे, लेकिन प्रधान जी से हम बात करे ली थे। पैसा। देखो, यहाँ देखो, दांत निकाले तो बिगाड़। नहीं भैया, पैसा नहीं लेबे। अरे इतना निकाल दियो यार तुम, ऐसा कि खेहो खाली बस और कुछ नहीं। ना, ना, नहीं भैया। करना चाहिए। अरे नहीं भैया यार, पट्टीदार होके यार इतना करत हो यार, पैसा ना लेबे यार। तब तुम का खबीस ना दाने कह दो, ना चाहिए पैसा, ऐसे बोल दो ना चाहिए। ना चाहिए पैसा हमका। हाँ। देखो, आखिरी बार दिखा दे, पैसा चाहिए हमका। देखो भैया, देखो, मुस्की मारा था। पट्टीदार। मुस्की देखो मारा था, बताओ, देखो। ये पट्टीदार में झगड़ा लगा होता यार, ये ना आखिर टप दे आखिर लाग गया। आखिर बोल, हाँ, अब बोल। पैसा हमको ना चाहिए। रुका दे, पैसा में चाहिए। पैसा ना चाहिए। अरे यार, भैया, तू उल्लू, उल्लू, उल्लू काम लगा। अरे रुक अब जा। क्या आँखी बंद कर, यार काम भैया। चाहिए हम लोग का। जा रुक बताओ जा, प्रधान काम से। चाहिए तुमका? हाँ। प्रधान जी से हम बात करते हैं। बात करो। प्रधान जी, वो लोग कहा था हमका एक सीसी दे दें और ओके साथ कुछ दे दें, बस काम होइ जाए हमार। मुझे पता है। हम सीसी के नाम नहीं लिया, शांत रहे हो। सीसी के नाम नहीं लिया। अरे भैया, परेशान ना हो, आप परेशान ना हो। आपको क्या चाहिए मुझे पता है, आपको मिल जाएगी, ठीक है? आए दादा, तू चले आओ, तुमका का चाहिए, आ जाओ। तू आ जा, तू आ जा, तू आ जा। अरे दांत खबीस ना, ना काढ़ो। तुमका चप्पल चाहिए? इधर आओ, इधर आओ। खबीस ना दांत काढ़ दियो। प्रधान जी, ये हमरे पड़ोसी हो, इहुन के देखो चप्पल टूटी फूटी है, कम से कम एक ठो इनका चप्पले मंगवाई दिया जाए। अब पैंट घिस के चला चला, इधर को दे। अरे प्रधान जी है ना, काहे टेंशन लेते हो? सब करवाई है। हाँ, तो वही आओ, हाँ, पैसा वैसा ना लियो, काम खाली लियो, बाकी बैठो, बैठो। भाइयों बहनों, मैं आपसे आग्रह करता हूँ कि मेरे प्रधान जो हैं, बहुत अच्छे इंसान हैं, आपके लिए सारी व्यवस्था कर देंगे। वही चाहिए था। हाँ, बस कृपया करके प्रधान जी से ये बताई दियो कि भैया आपसी रील पर कम फोकस करिए, हम लोग पर ज्यादा फोकस करिए। सही बात है भैया। भाइयों बहनों, क्या कह रहे हैं आप? प्रधान जी पूरा एकदम नंबर एक काम करेंगे। बस, बस। जी, तो आप कुछ बोल दीजिए इन गरीब के बीच में। आप लोगों के लिए मैंने हवाई जहाज तैयारी कर रहे हैं, वहाँ से लैंड करोगी, अच्छा, अच्छा। सीधे यहाँ पर आके गिरोगी। ओ वाह, वाह। प्रधान जी जिंदाबाद, प्रधान जी जिंदाबाद।